घुटुरु, तू हवे एक नंबर के बौरहा, तुहें का जरूरत पड़ी रही उनसे बतावे कहिया कि तोहरे चाचा प्रधान बाटे? सग्गे चाचा होते तो कुछ सोचबो करते तोहरे बारे महिया। वो तो गौंवा भरक चाचा हुए। हमने रहा तरसा घूमत बाटे पिछले 10 साल से। पाई गए मौका, तुरंत हेंगाए दिहिन, अब तू फिर कर्रे रह गयो। तुहें ई कुल आल्हा नाई गावे के चाही, लड़किनी वड़किनी के मामला में अपने तक सीमित राखे के चाही। मारो लोप कइ दियो, हद भय नहीं कर, न दीन में भयो, न कौनो में भयो। ई तो गलत है ना। अपने मुँह से तू, सब हाथे से कुल्हाड़ी टेंगारी मारत है, तू मुँह से मार लेहो अपने। अब भैया, एमहन कुछ होए वाए नाई सकत, पहले बताए देत है। मने बता दिए के का मतलब बनता कि हमार मेहरारू हड़प ले हैं यार, हाँ? ई साफे साफ हमरे साथे जबरदस्ती कीन, दुश्मनी अदा कीन। कौनो मेर बताओ, इतना रुपया पैसा खर्च कइ कर 6 महीना फाजिल इनके पीछे घूम घाम के कौनो मेर अपने काबू में किहन। अब गलती से मुँह से निकल गया कि हमरे चाचा प्रधान बाटे, बस ये हमार चाची होइ गई। ये जी हमरे साथे धोखा हुआ सीधा सीधा, हमें जान दे ना, कौनो भेद मनाई लिखा कि हम जाए जाए, छोड़बे न करब हम। ए घुटुरु, औकात भर बोले, जानो कि नाहीं जानो? तोहार मेहरारू नाहीं रही, गर्लफ्रेंड रही, ये हमार मेहरारू होइ गई है अब, ठीक है? तमीज भर बोले, नाहीं तोहरे लाश के यक्का टुकड़ा देखना पड़ी कहूँ गाँव भरे महिया। एक अच्छी तरीके से जान ले, हमार नाम है पलटू, पलटू नेता के पावर अबहीं तुहें पता नाहीं बाय। तू इनसे बताए जाए, हमरे लगे आए रही, हम इनके लगे नाहीं गए रहन। एमन हमार कौनो गलती वलती नाहीं है का बताए देत बाय। ये हमरे लगे आई, हमें पसंद पड़ी, हम खट देनी बियाह कर लिया, तो एमन हमार कौन गलती है? अब नेताजी, जवन भय तवन तो खैर ठीक नाहीं भय। घुटुरु तमाम धन दौलत रुपया पैसा इनके पीछे खर्च कीन। अब इनका जैसे पता चला कि तू प्रधान बाटे, तू इनके काका हुआ, तुरंत इनके पिछुआरे पे लात मार के तोहरे साथे चली आई। बियाहवो कइ लिहिन तो कुल का बताए दी, बंटाधार होइ गए। लेकिन अब भाई तोहार मेहरारू होइ गई, अब केहू कइ का सकत है? ठीक है घुटुरु, अब आइंदा से ये मेर के कौनो वाकया आवे न, ध्यान राख्यो, अपने तक मामला राख्यो, गलती से न कह दियो कहूँ कि तोरे चाचा प्रधान बाटे, काका विधायक बाटे, नाहीं तो मामला सब उल्टा पड़ जाई। ठीक है, अब तो खैर इनकर मेहरारू होइ गई, अब तो कुछ कहीं न पैबो, जाओ नानी लाव लइके रो, और कौनो रास्ता नाहीं है। कौन अनारकली, तुहैं यही मेर करेगा, बताओ हमें। इतना रात में 12-12 बजे तोरे चक्कर में हम गए हुए 14 कोस चल के, तमाम रुपया खर्च कियन, गेहूं बेच के कुल रुपया तोरे पीछे लगाए दियन, सबसे खिलाफत ले लियन, और तू यही मेर करम कर डारी हो हमारे साथे इतना बड़ा धोखा, तुम्हें भगवानो न माफ करिए का बताए देत है। भगवान कहूँ तुम्हें माफ न करिए तो नरक होई। तू बड़का यमराज ना बनाओ, ठीक है? जौन हमें पसंद पड़ा तौन हम किहन। जानो, धन, प्रॉपर्टी, जमीन जायदाद, रुपया पैसा, सुख आपन सभै देखत है, हमहूँ देखेन, ठीक है? एमहन हमार कौनो गलती वलती नहीं करो, बताई देत है। चुप्पे रहो, नाहीं तब नेताजी का जानते हो नाहीं, यक्के दाईं खाली कोचब और तोहार हाथ गोड़ एक्को संसुअज बची ना। जा, जौन तू किहो तौन जान लियो कि कुल जितना दिन तू किहो उतना दिन आयो, मिला भेटानो, बात बात कही किहो और कुल किहो नाहीं जौन तू करे रहा। अब का तू आयो है ज्ञान प्याला बिना मतलब के? नौटंकी कौनो नाहीं चाहिए। अब यस है घुटुरु, तुहें पक्का पोढ़ पहले कइ लिया रहा, तबै बतावे रहा कि तोहरे काका का उखाड़ा सपारत है। ठीक है, अब गलती तू किहो तो भाई सजो तुहीं भोगे के पड़ी। देख लियो, जैसे तू इतना दिन बतुआने वतुआने, तेउ कहत भाई। अब मान लियो अपन गलती, ठीक है, ये हुआ अनुभव। अनुभव बहुत धीरे धीरे मिलत है, और अनुभव से बड़ा कौनो ज्ञान होत नाहीं घुटुरु। यह जान के संतोष करो, अब आगे से यह चीज का ध्यान रखो। देखो, अब दूसर हिसाब किताब देखो, यहाँ तक तोहार दाल गलबे न करी, कौनो मेर न गली का जाने रहो। नेताजी, अब तो कुल ठीक है, लेकिन तुम्हें भाई अपने उमिरिया के तो लिहाज करहिन का रहा। उमिरिया तोहार ढेर फाजिल है। अब नाती खेलावे के उमिर में तू बियाह कर डारे हो, वो घुटुरु का रंडुआ बनाए के, तो भाई तो भगवान तो हइये है कहूँ ना कहूँ, वह तो देखबे करिहैं। जैसे भाई तोहरे धन दौलत बाय, तोहरे ज्यादा जांगर है, तो अब कुछो न कह डारो, कहे के मतलब इतना है। ए चिरौंजी लाल, चुप, मुंह बंद कर ले, एकदम बंद कर ले, एक लफ्ज बोलब ना। अबहीं हमार उम्र कुछ ना है, कुल मिला के 46 साल के हम बाटेन, ठीक है? अब नाती वाती खिलावे के उम्र हमार बाद में होई, जब हमें लड़के बच्चे होइहैं, ठीक है? तोहार पेंशन अब्बे खारिज करवा देब जिला फोन करके, यही से मुंह बंद कह रहा हो। और काल बहु भोज बा, घरे आओ, खाना खाओ, मौज करो। अब यह सिलसिला पर कौनो हमें बवंडर चाही नहीं।